सुनेन है दूसर मेहरारू राखे परदेसवा में है। तोहार दिमाग उमाग खराब है, कौन दहिजरी पूत भतार काटी पूत काटी कहिस, बताओ हम्मे। हे बहिनी। हाँ दीदी। तोहरे लगा जात रहे। कौनो काम रहा? काम तो रहा। कौन काम रहा बहिनी? वह बतिया जौन सुन पाएन है, तौन सही है? कौन बतिया तू सुन पाई हो? वह बतिया जौन गउँवा भात में चुरत है। कौन बतिया भात के दिन चुरत है? जानत हो तो बतावा। हम नाहीं जानत बहिनी कौन बतिया हुए दादा, तू जानत हो, जानत हो तो बताओ कौन बात हुए। सुनेन है दूसर मेहरारू राखे परदेसवा में है। तोहार दिमाग उमाग खराब है, कौन दहिजरी पूत भतार काटी पूत काटी कहिस, बताओ हम्मे। बहिनी, हमहू सुनेन पायन है। और कवन कहिस ही? गउँवा में कोई का हमहू सुन पायन तब कहि दिहन। जौन कहिस तौन गिराइ के मारब, और राखत है तो का राखइ दियो उन्हें। राखे दे बहिनी, देखा बाकी से तब बोला। जाइत है हम। हाँ, जाओ। हमरे घर के बात हम नाहीं जान पाइत है, भतरा काटिन बहुत जान पावत ही, परपंच करत ही गाँव। हे भैया, श्रीगंज चलबा? आँख लाग गए भौजाई, श्रीगंज जाबे तो रहे, लेकिन थोड़े सोए ली तब चली। हे भैया, एक बात जान पायो है? नाहीं, हम तो नाहीं जान पाए। नाहीं, क्यों नाहीं देखा था? बताओ। ये बाबूलाल परदेसवा रहत है, सुनेन है दूसर मेहरारू राखे हैं। अरे, अपने गाँव बाबूलाल? अपने गाँव में क्या? मेहरारू राखे हैं? तब? तो एक मेहरारू तो ही उनके। तब एक मेहरारू ही 6 महीना से बैठी है घरे और दूसर वहाँ राखे हैं। ये तो सार गलत करत है। गलत तो करते हैं। मने ओकर मेहररुआ ठीक तो है ही हमार। ठीक है ओकर मेहररुआ, तब्बो राखे। तो ये बतिया तू कैसे जान पाई? गउँवा भर में भात घा चुरत है, तू नहीं जान पायो? नहीं, यतना कुल हम गाड़ी घोड़ा चलाइत है, खबर पइबे नाहीं किहन, और तोहरे लगे कैसे पहुँच जात है पहिलन? भात घा चुरत है, हमहू सुनेन पाएन है, तब कहि दिहन। लेकिन भौजाई, कौनो खबर हुए, सबसे पहले गाँव में तू ही जान पावत हो। सुनी था तब जानी था। सुनन ना ही, तुमका ज्यादा जरूरी रहत है का कुल जानब? हाँ, कौनो मतलब निकरत है? मतलब तो नाहीं निकरत है, सुन पाएन तब कहि दिहन। परपंच ही हिउ तू भौजाई, दूसरे के मामले में का करे टांग अड़ावत हिउ? अब्बे काल के दाई ओके मेहररुआ जान पावे तो तुमका 50 गारी दिए। हमें कौन जरूरत है दूसरे मामले में टांग अड़ावे, सुन पाएन तो कहि दिहन। ओकरे मेहररू से कही रहा? कि मेहररू से कहन रहा। तो का भा? गरियावत रहे। तब गरियाई काहे ना भाई? उ जानी ना पाई सोई भाई। अच्छा चुप गुप रखे है? चुप्पे चुप रखे है। खर्चा उर्चा का नाई देत है का? खर्चा उर्चा नाई देत है। 6 महीने से बैठी मेहररुआ। तो एक काम करो, तू थाना रिपोर्ट कर दो बाबूलाल के खिलाफ। हमें कौन जरूरत है? तब परपंच बतवाए कवन जरूरत है? जाओ कहूँ अलग टैक्सी देख लो, नहीं तो हमार मूड खाई लेबो। जाओ। जाओ थे भैया। ए, परपंच की हार हाथी। कितना दूर है अभी? थोड़े दूर और बचा है। इतना दूर से पैदल लइके आवत है। ए भैया, रुको, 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 रुको। कहाँ जाओ भैया? अगवा वाले गउँवा पे। अच्छा, बैठो। बैठो। इतना दूर से लइके आए हैं, गोड़ वोड़ पिराए लाग कि नाही? अरे, अब तो गाड़ी मिल गवा। ए भैया, मजे मजे चलो। ठीक है, ठीक। हाँ। कह दो, हचका ना लागी। ना लागी दादा, ना लागी देवी भैया, अच्छा ना लागे आए। ठीक है, ठीक। हाँ, मजे मजे चलाओ। इतना मजे ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। प्यास बहुत तेज लाग है, कहूँ अरे, पानी वानी चूटी हुई की रंगाई। अरे, पानी अब चले हुआँ कूद परे वही नहरिए में। आओ, चिल्लात रही हो, अब चलो घरे, चाहे जितना पानी पियो, पहुँच गए। हाँ, ठीक। हाय रे बाप, ये के हुआ? इंसान होई। अरे, तुका ऐसे का मतलब है कि वो के हुआ? चलो घर तब बताइत। घरा ना है, तू यहीं बताई दियो। लागत है सभे कहत रहे, वो सही है बतिया। का सभे कहत रहे, सबके बात तू मानत हो, आए? ये के हुआ? घरा चलबो कि हियाँ चिल्लाए चिल्लाए बताई? यहीं बताई देबो, तब जाबे घरा। के हुई? तू का बताए रहन, फिर पूछत हो? अच्छा, अच्छा, समझ गए। हाँ। तब चलो अंदर, प्यास बहुत तेज लाग है। चलो पानी वानी पहले लाओ। पानी वानी ना दिया, पहले बताओ के हुए? हाय रे बाप, तू घरा चलबो, इसी पे गाँव वाले निकल के अब देखे, तमाशा देखे तू का? सुनाई दियो। मेहरारू। हमरे होते हुए काहे इन्हें लेके आयो? तोरे होते हुए? मने कवन दिक्कत है भाई तोका? यह है गए और परदेसवा तू करे? महतारी बाप ना आए रहे, उमर शहर में ऐसे घूम रही तो चाहे जे ऐसे लेके चाहे चला जा। कल बैठाई लिया बहू तू। चाहे जे ना हुए, ठीक है, शादी कइके लेके आहिन। हम के हुए तब? हम्मा नहीं पता है। हमार पूरा दुनिया देखे है, बारात के साथ में शादी ब्याह कइके लेके आए हैं। उ कुल हम और तू ही अब ये जानत हो, ठीक है? चलो अंदरवा कहित है। हम घर में गोड़वा ना धरे देब, बताए दीत हन। ये काहे ना धरे देबो? ना धरे देबे। तू बनवाए हो घर? हाँ, बनवाया। अब इनके मुँहे नाय लागे के। चलो हमरे सब मुँहे नाय लागत है। चलो अब बीमारी थन। ओ, दिमाग ना खराब करो, ठीक है? गाँव भरे में एको आदमी से एक बात पता ना चले। मारे धमकी दिया थी, चलो। अरे तू उनके बात छोड़ो। चलो। आओ। जा। खदेरू भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। का हाल है? सब ठीक ठाक है को? आय? केतना बड़ा ते लत्ता ही सारे। का भवा यार? घरे मेहरारू बैठी ही। हाँ। दूसर मेहरारू ले आइस। यार भैया का करी यार, झूठे बाझ गए ना एक ठो यार ओमान। ई का, नाई ठीक ही का? ठीक ही यार, का हमार मेहरवा कोई खराब थोड़ी। सरऊ मजा मारत हो, दुई दुई मेहरारू राख के ओकरे बाद में नौटंकी बतावत हो तू। अरे यार, हमरे रूम बगलिया उ रहत रही। हाँ तो? हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अरे अब एक दिन चला गेन भैया हम सामान मांगे। अच्छा। जैसे आदमी के रहत रहा, हाँ। तो भाई बैठत रहा दोनों जन से, आवाजाही रहत, तो भैया आवा जावा करत रहे। एक दिन एक आदमी वहाँ नाई रहा, हाँ। और हम चला गेन सामान मांगे भैया। अच्छा। अब ये लेटी बैठी रही, हाँ। तो हम कहेन कि भौजाई ही हो, हाँ। तो कहिन हाँ हन। तो हम भैया गएन वैसी, तो ये लेटी रही, तो कहिन कि भैया तब हमार पंखा देख लेते, नाई चलत। अब भैया जौन एक खटियो पे लेटी रही, अच्छा। वही खटियवा पे यहाँ हम बाबू चढ़ के, हाँ। ठीक है, और वह पंखवा उतारे जा रहे हैं, जब तक इनके आदमी वहाँ पहुँच गवा। ओहो। अरे अब का बताई बाबू, बस पकड़ गयो। अब ना जाए तो बाज गए। वो गटई में यहाँ तोरे बांध दीन लागत है। हम बताई चिल्लाई कि बाबू हम शादीशुदा हन, हमरे घर परिवार है बाबू, तो हम मेहरारू तोहार काहे तकबे? तो कहो। हाँ। ये तोहरे पे यहाँ आवे गए जरी जात रही का? मने बानर घत मुँह है तहार, कौनो करत लायक हौ ना, गाल वाल चुचका है एकदम। यार, ई बताओ तू का परपंच में बतवाए के भाई, जवन मेहरन ठीक हन यार, हमरे कहे के मतलब ई है कि अब बझाए दी, जैसे भैया ऐसे पकड़ हाथ, हाथन धई दी, हाँ। कहीं लेके इन्हें जाओ। अच्छा, अच्छा। ना तैयार भेन भैया, हम कहन हम ना लेके जाओ, हाँ। ना, पूरा मोहल्लवा गलीवा सब भैया जबरदस्ती घेर ली। तब तो थाना के डर से लाए हो हम मिला। थाना के डर से बादी में यहाँ भैया, पहले मोहल्ले वाले या फरसा और लाठी निकालिन बाबू ना। कहिन मार जुरते तोड़ दे, मैं जुरते बियाह करवाए दिन, अब का करी भैया? जबरदस्ती? जबरदस्ती करवाए दे। अब का और ओकरे बाद जुरते कहिन के भाग जाओ यहाँ से। भगाए दीन? भगाए दीन, ई कहो रिश्तेदार रहत रहे एक जन के यहाँ, तो चोरी चुपे में 15 दिन काटेन, तब 15 दिन बाद आएन घरा। तो गाँव में यहाँ बहुत तेज हल्ला रहा है कि बाबूलाल दूसर मेहरारू लाया है। का बात करत? और का, तोहरे आवे पहले नहीं हल्ला रहा, 15 दिन पहले। एक महीना होइ गवा बाबू ना, 15 दिन आए। हाँ, हाँ। लेकिन जान लो, घर में मैं के एक पाए हम ना निकरित। तब तू का करे निकरबो? कहूँ मुँह देखावे लायक किहो है कि निकरबो? यार, लेकिन हम घर में सुकून से थोड़ी हन बाबू। नहीं, तब दुख मा हो। दुख मा हन। अरे, एक लंग ऊ पकड़ टांग खींचत ही, एक लंग ऊ पकड़ टांग खींचत ही। तो ऐसा ना हुए कहूँ दुई नाई पे यहाँ टांग रखो, पर टंगवे फाट जाए। मजा ना लियो बाबू, आना तोरे लगे एक ठो कामे से। बताओ, बताओ, काम बताओ। कुछ पैसा दे देते भाई। ब्याज पर चाही कि उधार लिया था? अरे उधार दे दो बाबू, ब्याज वाला सिस्टम ना है, वो बस यार कहूँ काम वाम मिल जाए, जैसे कह लेबे और दे देबो ओकरे बाद। हमरे सकलिया पर चूतिया लिखा है वो। ई का है? हम पैसा दीत है तो ब्याजी पे यहाँ दीत है, ई फ्री में यहाँ पैसा ना बांटत है खदियरू। पैसा के दिक्कत ना आए रहा भाई, लेकिन अब दो दो परिवार चलावे के लिए तो बहुत मेहनत लागत है। अब जानत ना हो, बाजार अगर चला जाओ ना, वह चुप्पा में एक दिन गए बाजार, अब भैया ओका खरती सब मेकअप के सामान खरीद लायन, नौकनी खरती। अरे पुरनकी कसम से पकड़े रहा हमारा ऐसे बरवा, और कहे आज उखाड़ लिया। ज्यादा दिन तक तू ना चल पाइबो बाबूलाल। मतलब का हम ज्यादा दिन तक जिंदा ना रहबे? हाँ, वो है हम कहा भैया। अरे यार खदेरो भाई, पैसा दिए खो दियो यार, और ये अशुभ बात ना बोलो। डबल इंजन के सरकार ज्यादा दिन तक चलत उलत ना आई है बाबू। चला जाई। कहाँ चला जाबो? घरे अपने, और का करी भैया, जब अब देखो, घरे जाओ चाहे बने जाओ, पैसा अगर लिए हो तो ब्याज दे पाए, अब फिर में यहाँ पैसा खदिया रुक लगे ना आए। तू ब्याजिए दे दियो बाबू। हैं? ब्याजिए दे दियो। कितना चाही? 10,000 दे दियो। 10,000 चाही? हाँ। तो एक काम करो, हाँ। तू काल मिलो। काल मिली? और का? पैसा हाथे में धई दिया। संझा भर में ना हो पाई? संझा भर में तो मुश्किल है, व्यवस्था करे के पड़ी ना। ऐसा ही बैंक को ज्यादा भीड़ होत है। दरअसल जानो ना, वो है सामान वाला आई दिया ना यार, और कौन सा कहीं से संझा भर में अगर हमें ना मिल गवा तो तोहार हम खटिया खड़ी कर दिया। नहीं तो कह दो खटिया ना खड़ी करें, खटिया बेड़े रहाई दिए। अरे यार, खटिया। अरे सोइहे कौन मेर का यार, जब खड़ी कइ देहे तब? वही मेर ना यार, मारपीट का है। अच्छा, अच्छा, परेशान ना हो यार, परेशान ना हो, पैसा दे दे, तुमका काल दे दे, हो सके संझा भर में व्यवस्था कर संझा भर में दे दियो बाबू, नहीं तो हमार जान लो भद्दरा उतार दे यार। तू परेशान ना हो, जाओ, जाओ। ठीक है बाबू, जय राम, हाँ? जय राम, जय राम। अब कोई से कहो ना ये बात भाई। जरूरी हमें कहे को, हाँ, तो हमें पैसा दिए वो। हाँ, ठीक भैया, हाँ, ब्याज ले तुमसे, फ्री में यहाँ थोड़ी दी थे। ना दे पइबो तो खेत में लिखाई लिया तहार। लकड़िया रखा तो। काहे लकड़िया रखी? लकड़िया धरो, तोहर बाप लाए रहे बीन के। हमार बाप ना लेके आ रहे, नहीं रखा है, यहाँ से उठा के लेके जाई था, ठीक है? इतना बीन के लायू रहा? हाँ, बीन के ला रहे। तो धरो। ना धरा। लकड़ी धरो। ना धरा। धरो लकड़ी। औ बीन के जहाँ लाई हुआ, तहाँ का बोले तो बारे ले जाई के। अब बनाई खाना तो तू ना खाबू? तार छुआ हम खाना ना खाबे। काहे हमरा क्या जाने कौन जात बिरादर होता? ओहो, कौन जात बिरादर होई? हाँ, कौन जात? अब क्या जाने कौन तू जात बिरादर हो, तो हम तार छुआ खाना पानी बनाई खाब? नहीं, तू कौन जात हो? जौन जात होए तुहे नाहीं मालूम है? ना, हम नाहीं मालूम। पूछ नाहीं पाव रहा? ना, हम नाहीं पूछे रहे, हम नाहीं पूछ लेती हूँ। जात बिरादर से नाहीं चली थे, ठीक है? जात बिरादर से नाहीं का चली। हमेशा झगड़ा करत ही फालतू में, जब कुछ नाहीं बोली तो? तहार बाप अगर बीन के लाए हुए लकड़िया, तब तो बारह ले जाए, ले जाओ, बीन लाओ। ज्यादा ना चढ़ू, नहीं झपड़ियाई दिए, बका समझ ली। तुमसे कम है न का? का कम है? तुमसे कम है, तो का झपड़ियाई पइबे? तो हम कब्बो कहन तोरे बाप का? ए! तो लकड़ी धरा। का होत? ये देउर लकड़ी लेके जाए थे, छोरत ही। काहे छोरत ही? ए, दहिजरी पुतवा नहीं का लेके आया, मूड़े बवाल कइ दिया, ऊपर से का तो काहे छोरत ही? कवन मूड़े बवाल हम ना कइ देन दादा? कवन मूड़े बवाल का? गारी वारी ना दियो, जबनिया तनी। अरे चुप रहा बो देवी, गारी ना दियो। तो यहाँ का करे लेके आ रहे हो बवाल करवावे खत्ती? दिमाग खराब है। लकड़िया में का लाग है? ले जाती बनाई तो खाओ, तू खा। ना हमें खाए के है। काहे ना खाओ? ना खाए के है। तो तू बनाओ, हमरे खावे। ना बनाई दिया भाई। आखिर काहे तू गुस्सान ही, हमरे ना समझ में आवा। गुस्सान है तो का, ऐसा खूनब, ऐसा खूनब, खून खून का मारब तुमका हम। मारा वारा। हाँ। कहे थे यहाँ से चलो वहीं। कहाँ? बम्बई। आखिर बम्बई में हमार बाप घर बनवाया है। रूम लेके रहा जाई। कहाँ रूम लेके रहबे? किराया हमहू कमाओ, तुहू कमायो। ओहो, अब हम तोहार कमाई खाबे? हाँ, तो का है, कम से कम झगड़ा लड़ाई तो ना हुए। आखिर तोहरे दोनों जनी सहमत से काहे ना रहती भाई? ये नहीं रहती तो हम का करी? कितना सहमत से हम ना रहबे सहमत से। काहे तू गुस्सान ही, पहले का तो बताइए। हम गुस्सान है, ना रहबे ना। आखिर कवन दिक्कत है भाई? हमें बहुत दिक्कत है। ओहो, जवन इन्हें मिली, जवन तुहका मिली, तो कवन दिक्कत? लाली क्रीम पाउडर लाइले का आवत हो, दिया था, हमें का दे दिया हो? नहीं, ये वैसे लगाए। हम वैसे लगाए हैं। अरे चुप रहो, ना लेके आना आपकी। चलो, तो ले आए देवी जी, झगड़ा ना करो, ले आए। चलो इकट्ठा बनाओ खाओ, ठीक है, और आराम से रहो। आराम से ना रहो, सजो जी आई बा, बाप पे ना मारब बहुत बुरा। अरे तू कहाँ? तो गौवा वाले सब सुनत है निकर निकर के। गौवा वाले सुने चाहे गौवा वाले, अब्बा यहीं चला आवे। ओहो, ठीक है, तू का हम लाइक संझा पर हम दे देबे। हाँ, लइबा, मैं दियाबा तो उठाए के बाहर देब, चकरोटा में चला जाए। तो समझा का हो अपने आप का? तब का करी, आखिर तू का करा चाहत हो? बहुत कुछ करा चाहित हन। इनके मुँहे ना लागो, तू जाओ अपन काम करो। जाओ, तहर मुँह नहीं खाए, जाओ, हम जाइत हन। ओहो, तोहरन का झगड़ा, तू ही तो इमर शांत रहा। अरे हम शांत रहन, कुछ नहीं बोली था, अपने लड़े लागत ही तुरंत, इतना बजिंदा ही, दिमाग खराब करे ही। जब जानत हो कि गुस्सेड़ी तब का करे ओकरे जाते, तू ही छोट बन जाओ। तो छोट बनी, हम लकड़ी लेके जा रहे ना, ओका छोरत ही। ना लेके जाती हूँ, रख देती हूँ। रख देती हूँ। हमें गैस पा बनाई लेती हूँ आज। कहाँ गैसवा खतम होइ गया कि नाही? ओहो। तब तो जाए थे चूल्हा जलावे। आज तक हम गैस पे बनाए, चूल्हा में नहीं बनाए ही खाना पानी। ठीक है महारानी, जाओ, तोहरे दुई जन के बीच में तो लागत है कि हम चकिया में पीस जाबे। सुनो, का? अगर ये ठीक से ना रहे तो चलो भाग चला जाए। कहाँ भाग चली? बम्बई है। अरे शादी ब्याह कई के ओका लायन है कि कौनो ऊ कई के लायन? तो हमें का कई के लायक हाउ? अब मजबूरी में बाज के नाई समझत, तोहार मन रहा कि हाँ तू हमसे ब्याह कइ लियो। आय? बिना मने खोई गा है। अब जाओ देवी, तू जाओ। जाओ, तू जाओ, अब फिर लड़ी है वही घरा में। जाओ, एक मन नाई का हमार। तब जाओ अपने एक किनारे एक रूम में तू लेटी रहो, वहीं कुछ बोली है तो कह दे तू अपने रूम में जाओ लेटो, हमसे ना मतलब है दुनियादारी। का होई गे? कुछ नहीं, बोलो ना, जाओ। काहे? अब आज से छुट्टी पाई जाबो दोनों जनी। तो का खाई लिहा हो? जहर खाई लिहा ना। काहे जहर खाई लिहा हो? कुछ ना, अब जाओ तो रे। ये का होई गे? हाँ? कुछ ना, हम जहर खाई लिहा ना, और का भाई, अब आज से दोनों जनी जहर ओहर के खाए कहे रहा? अब दोनों जनी सुकून से रहबो ना। हे भगवान। हे बाबू, का भी? ये न लेके चलो अस्पताले में। हम ना जाबे। आओ दीदी। अरे जाबो। तो देखो का कइलिहन ही, नाई बतावत। हे भगवान। हम जाब ना खदेरो भाई। का भवा यार, बतइबो? अरे यार, इनके दोनों जन के करकट से हमार एकदम जिंदगी बेकार होन जात है। अरे चलो ठीक है। हम दवाई ना जाबे कि तो दोनों जनी आज कसम खाइ लेबो कि हम आप झगड़ा लड़ाई ना करबे, करकच ना करबे। चलो दवाई करा के लेके आए पहले, तो कुल बात बाद में होई। खदेरू भाई, जब तक ये दोनों जनी कसम ना खाइ ले, हम ऐसे मर जाब, ओकरे बाद सुकून से रहे, कौनो दिक्कत अच्छा, चलो दवाइया करावो। ना जाबे हम बस। ना जाइए। हाँ, हम बस बिल्कुल ना जाबे। अरे उठो तो बताई यार, अब्बे कसम खइहैं काहे के नाई? का तोहरे सबके लाग बाज है? कुछ नाहीं, हम आइ गए ना तब से झगड़ा करत ही। अरे झगड़ा करत ही, हम के हो भैया, हम पहचानते नहीं। वाह लियो, हम गउँवा के होई, इनके भाई लागित है। समझा उमझा के लेके चलो अस्पताले में, पहले इनका दवाई कराओ। ये खदेरू भाई, जब तक कुछ होइ जाए तो हम रह ना पाई, सही कहित है। अब सुकून से रहे, तुहू रहे, इनहू रही है, ठीक है? देखो, तोहरे सबके जब मालिक इन्हीं है, कमाए के इन्हीं खवावत है, तो इन्हीं के यहाँ जब तंदुरुस्ती ना ठीक रही, तो तोहरे सबका रहे कौन फायदा? ना जहर के खाए, कहरा खाए। अच्छा, ठीक है, चलो दवाइया कराई लियो, हम दो जनी बहिन निहाइत रहबे, ना झगड़ा वगड़ा करा जाई। कसम खाओ कि हाँ, आप झगड़ा ना करबे। कसम खाए? हाँ। हाँ, पहले खाओ उनसे कसम कि झगड़ा ना करी। हाँ, कह दो, कसम खाओ। खाओ। खाई ले बहन। कहन तो कि झगड़ा वगड़ा ना करबे। कसम खाई थे, कहाओ। कसम खाई थे कि झगड़ा वगड़ा ना करबे। तुम खाओ। अब तो चलबो दवाई करइबो कि ना करइबो? हाँ, कसम खाए थे कि कुछ ना कहा, ठीक है? झगड़ा लड़ाई ना हुई, सब नीक से रही। सही से जा रे, सही से। दीदी, काम करेगा ना? बढ़िया। बहुत दिया खा, तना नाटक की और जानता ही नहीं रहन। जानत नहीं रहे, जब तोरे तक का रोज का नौटंकी वह चलत है, का खदेरू भाई, हम ये दिमाग बताए दे। तब हम जाइत है अपने यहाँ करत रहे हो भैया तू। फिर नौटंकी तो अब की सही सही खाए लेबे। देख लियो। लायो है, डिग्गिया में कार रखिया। हाँ, चलो, अच्छा, रखिया। ठीक है, चुप रहो। ज्यादा परपंच ना करो, काल के नाई इन्हें कुछ होइ जाई ना, तो तोरे सब बान्ही बान्ही फिरबो, ठीक है? कहूँ भीख मांग के तब खाए नसीब अरे, तब यही में नाटक करा जात है। क्यों राखी ना तोरे सब का, एका समझ लियो। काहे के बेकार है का? अरे बेकार ना हो, लेकिन काहे मतलब ये, अगर कोई का आदमी सहारा नहीं रहता तो बहुत गलत नजर से देखत है आदमी। अब मान लो गलती से दोनों जने इकट्ठा होइन गए है, तो झगड़ा लड़ाई ना करो, आराम से जिंदगी काटो। हंसी खुशी से रहो, कौन दिक्कत है? आखिर कमाए के का लावे के, इन्हें तो लावे के, शौक श्रृंगार पूरा करते हैं। चलो ठीक है, ठीक, ज्ञान ना ज्यादा बांटो, चलो घरे। हाँ तो ठीक है, घरे चलो, हम जाते हैं इनके साथे, थोड़े काम है, पैसा एक जगह लावे के है, ठीक है? दोनों जनी बनाओ खाओ आराम से। साथ नहीं जाए, अब फिर ये नाटक बताई दिए दूसर तक। अब कवन नाटक, जब इकट्ठा दोनों जनी अब रहबो, खुशी से रहबो, खुशी राजी रहबो, तो कवन चीज बताई दे हैं? जाओ, जाओ, जाओ। आए भौजाई, तब का बताए? हमहू आवा जावा करब, अब कौनो दिक्कत नहीं, जान पहचान होइन का है। ना है तू, ना है तू छिनरा, वैसे लागत है। हाँ। अब ठीक है, जाओ, दोनों जनी बनाओ खाओ, जाओ। तोर मेहरारू बहुत गलत बोलत ही यार भाई। अरे, अब जानत ना है। वो भाई हमसे गुस्सान ही, गुस्सान ही। तेरे कब जान गया ना है, ठीक है, अब दिक्कत ना है कौनो। और दोनों जनी रही हैं अब सुकून से भाई, ना कसम खवाई तो गड़बड़ाई जा सब। आओ, चलिए आओ। चलो भौजाई, चलो, आओ। खत्म।